राजा पता नहीं कहाँ चला गए, इतना सजी रहे, इतना अच्छा मेकअप किए रहे। आज राजा हमका धोखा दे दे, नींद आवत। चंद्रमा मैया निसर गइन। राजा के पता नाय ना, वो मेहरारू हमरे राजा के बहकाए लिए। कौनो ओरी के ना भय, आज हमार करवा चौथ। बतावा, 12 बजे के पहले व्रत तोड़े के रहा, रात होइ गया राजा। बैठे बैठे सोवत हो का? सपना देखत है। तू राजा। हाँ, बोलो। तू कहाँ गए रहा? अरे, जहाँ हमें सामान खरीदे में जाए, सामान खरीदे। का हमरे में ऐसन कमी पाया कि कसर आज करवा चौथ पे हमसे निकाल लिया? भाई, काम है चले। तो 10 बजे दिन के आने गया है। और कितना टाइम होता? टाइम का हम तो सोचे रहे कहाँ कि करवा चौथ मनाया तू? हम तो ना मनाया कि फल है। अरे राजा, झूठ ना बोला। हम आज के दिन तू अगर वही संगे रहे चाहत हो ना, तो वही संगे कोशिश कर दे। आज के दिन ज्यादा फल नहीं करते। करवा चौथ मनाए चाहत हो, नहीं मनाए चाहत हो? हाँ, मनाए चाहत हैं हम। ये तो है रोलिए के लगाई दी। अच्छा, तू बहुत अच्छा नाय किया। केकरे संगे करवा चौथ मनाया तू? हम करवा चौथ ना मनाए, केवल फल ले है, आराम से आए। तू देखा चंदन लगा, ये का देखा था? कतौ तू मनाए का, तो झूठ ना बोला हमसे। मंदिर में पूजा होत रहा, लड़कियां प्रसाद देन, चंदन लगा देन। चला चंद्रमा मैया करें, इहे सही हो जाए, इहे सही रहे। शक मरता है। तब चले मनाई। हम बिल्कुल मनावा। चंद्रमा कब्बे निकला, पानी कब्बे पिया मनाई के है। नटैया सूखी जाता, अब है का पता हम पता कि गिर जाए। गेहूं भात तो बैठ गए ना। अब ना जाबा दूसरे मेहरारू के लगे ना। हम कहाँ जाए थे? हम सोची जौन पहले वाली तोहार फोनवा करत रही ना, अब वही समझ लगे में आई है। अब समझ में आई कि तू करवा चौथ दिन जौन है, झूठ बोल के हमार सच्चाई का सच्चाई बोली। अरे हमें लागत ना वो फोन किए रही आज। 11 बजत रहा, फोन आ रहा, हम उठाए, के रहा? आवाज हमार सुन काट दे, उहे तहार पहले वाली रही। अइसन क्यों ना बाटे? पहले ही वाली रही तहार, ओकर नामवा का ललिया रहा का? उहे पहले वाली ललिया तहार रही। आज ही रात में बहुत अच्छा लगा था। शक कौनो दवाई ना होते। नीक लगा था। चला पानी पिलाओ, प्यास लागल बा। ला, पहले एका पूछा, हाँ, भाई जो। खाई भी लिया है ना। तू खाबू चढ़ाबू एका? एक ही बात बताई, केहू से बताऊबा ना? हाँ, कनो बताऊ। जाए तो सब जान जाई, तो हमार बड़ी बेइज्जती हो जाए हो। सुनबन करे, हमरे कान में कहबू तो। नहीं, जाए जा, चला, पानी वानी पियाए जा, और नहीं ते मन बताए दे, अगर तहार बात रहा, बताए दे। यही है? नहीं। कहा? नहीं, सुना, ये मन हमार बात बा, अगर ओके बताए, बहुत बड़ी बेइज्जती हो जाए। अंदर में नहीं है, बाहर नहीं है। जब तो आज काहे छिपावत हो? काल निसार दे भाई, आज नहीं। हाँ, तो मतलब, हाँ, तू शक में मारा तो ना, सही कहत हो। अब तू मूड हमार खराब कर दी है। हाँ, तो हमार मूड हम खराब कर दी। चला। जब हम सही बोले, तो हमार मूड खराब हो जाए। चुराई के ले घर भाई, अब काल खाब न भाई, तहार माई नहीं खाई ले के बीच में खाई ले नहीं में से। कहबा माई ले जे तहूँ खाई ले। ना। कम ना हो जाए। की खाई? ये हम खाब, भूखी हम ऐसा माई। तब ठीक बा, तू खा के ले। अरे तब भाई बूढ़ा ही देख ले, तू चटनी निकाल ले। नहीं रहेगा? एका घर में चुराई के आवा, ले, ले जा, जल्दी चुराई के आवा, चला पानी पी के आवा। अच्छा। जा, जा जल्दी से। चुराई के लेके आवा। बताई बना, वो तो हम ना, जान तू खा। पता है, चाँद ऊपर आई गया। दुनिया सोवत है, तू जरा पूजा पाठ करा। और दुनिया से ना मतलब, अपने से मतलब बा। सबसे अपने से मतलब बा तो। चलो, चलो, चलो। चंद्रमा में ये पूजा कर ले। बिल्कुल पूजा कर ले। कुछ ले आई हुआ है कि नहीं हमें भी? फल ले आई रखे हैं। उठावा। उठाई हम। ओए ये। चलो ठीक बा। हम ये चाहत रहे कि हमें ना ऐसे मन कहीं में माना था, तू हमें बहुत माना था। ये तो मन ले आए रे। तुम्हें, मैं तुम्हें ले दे कहाँ का कहूँ? अरे भैया, हो गया। भैया।